भैया रे, हैप्पी होली। पूरी टीम एक साथे नाई आए, हम काका निरहू बाटी, मामा हैं ना, और कौन गन हो? कैमरामैन मामा हैं, काका जी वा बाटेन। तब आप सभी को होली की ढेर सारी शुभकामनाएं। ऐश करिए, एंजॉय करिए, एकदम मनोरंजन करा जाए भाई साहब। हमारे से होली आधा तिया हो चुकी है। का काका, कुछ बोलबा? तो गाइज, आप लोग एंजॉय कीजिए, होली में रंग मत खेलिए, काहे से थोड़ा बहुत दिक्कत हो सकती है। तो आप लोग कल के सुबह ये ना होना चाहिए कि मतलब कोई दिक्कत हुआ, तो आप लोग एंजॉय कीजिए भरपूर, लेकिन कल के पेपर में कुछ ऐसा ना आए कि हम लोग को तकलीफ पड़े। अब भैया रे, वीडियो दबा के देखा जाए, जवन चलता है इस समय, आप सब प्यार और आशीर्वाद मिलता है, बस ऐसे लगातार मिलत रहे चाहिए। बहुत तगड़ा आशीर्वाद, प्यार दुलार मिलता है भैया, यह वीडियो भैया, जो पड़ा फगुआ वाला करीब 10 दिन पहले पड़ा है वीडियो। गटई खराब भय रहे, लेकिन आप सबका प्यार, आशीर्वाद, दुलार से सब कुछ सही होता है। धीरे धीरे वीडियो बने शुरू हो जाए, टेंशन जिन ले जा, वीडियो आए, बस एक बार तेजी से बोल दे जाओ सबके हैप्पी होली।